दुलहिनिया, बतावा ला, घर दुआर गन्हात रहा, हैं? बतावा भाई, झाड़ू कूची नाई भा हमरे घरे। देस के घरे बर्तन चूल्हा कुल होइ गए, खाए के बन गए, हैं? हमरे माई लोग सोई हइनी अबई। बतावा ला, ए दुलहिनिया, दुलहिनिया रे, देखा जना काना जरिया ना सुनात आटई है। का अम्मा? ई का होता? अरे, हमार बहुत पेट पिरात है हमार। हाँ भाई, तो रजवाड़े घरे खाऊ ना, तो हर रोज पेटइ पिराए, हाँ? ई चूल्हा बर्तन झाड़ू पोछा कब होए दुआरे मुहारे, आय? अरे अम्मा, पेट पिरात है, कैसे करी? डॉक्टर मना कइले झाड़ू उड़ू लगावे के हमके, कल गए रहे डॉक्टर के लगे त। अच्छा, डॉक्टर कहेन तू झाड़ू कुछ जिन डालू दुआरे मुहारे, हाँ? कह रहे आय? वजन वजन काम मत करू, हाँ। वाला काम मत करू। अच्छा, हाँ? डॉक्टर कहेन वजन वजन काम जिन किहो, हे देखा, तोहरे नोखे का लड़िका नाय होवई अब जानू, तोहरे एहसास ना, हम 10 ठे बियाने, केहू जान नाय पास कि बुढ़िया कब बिटिया बेटवा भएन, समझू? आय? आ एक आध कुंटल हम बोझा उठाए के ढोवत रहे, खेते में से हमार बूढ़ा रहीन, भरी दौरा 25 किलो के उठाए दे पियाजी का, आलू का 30-30, 40 किलो, 50 किलो ला, जानो, ढोए के लियावत रहे, कुराई देत रहे। आय? आज तू नोखे का लड़िका हो, चली हो, कवन डॉक्टर हैजा गाड़ा हौ रे, कंचोदा ओकरे मौत आवे, ओकरे मौत में कीड़ा पड़े, आय? अरे उन्हन के तो पैसा चाहत कंचोदन के। अरे अम्मा, दर्द करत है तब हम कहत हिला कि पहिले के जमाने में हो जात रहा, हाँ। जमाना बदल गया बाटे। हाँ भाई, तू फूले के बनी हऊ ना, हाँ? हम तो पत्थरे के बनी रहे, लोहा के बनी रहे। आज हमसे मुँह जिन निपोर, जानू कि नहीं? अम्मा, बहुत पिरात है, तो हाँ? का करी? पिरात है, हाँ? अब आए 2 महीना के इनके लड़का बा। ए दुनिया भर एक बात बतियाए रही हैं हमसे, हाँ? तनी देख आवा, ओकर लुकलेसनवा के पतोह बाटे। देखा कैसन माटी के मकोई लेहे बा, आय? हम पाँच अंगुर बरोबर नाहीं रहा, जानू। हाँ भाई, तू तो राजा बादशाह के बिटिया हऊ ना, तू बादशाह के बिटिया हऊ, एक मारे तू पाँचों अंगुरी बराबर करई आई हऊ ना। हमार पिरात है बस, हमके ये पता बा उनकर पिरात है कि ना पिरात, हमें पता, हमें दर्द होता तो हम कहबे करब। खाए बदे तोहार ना पिरात, हाँ? जब चूल्हा बर्तन करे के होए, गोबर फेंके के होए, कोयर बाले के होए, इनकर पिराए लागत। अब हाँ कुल काम होइ जाए, तब इनकर ठीक होइ जाए। हैं? करे कौनो राँड़े आए के बतावतिन त नाय कि तोके बहलावत फुसलावतिन त नाय। सर दुखा लगत, इतना चिल्लात काहे हो? सर दुखाए लग। जाके बैठा, चिल्लाओ ना मत। तोहे देख के हमार सर पता सुलगत है। आज हम बुढ़ाऊ फुकौनो फोन करब कंचोदाऊ के। आय? ई कौने के कबाहत मढ़ लिया तू हमरे कपारे बांध दी है। अरे का भयल? अरे बहिनी, हे देखा, अब हाँ कहब त तोहउ कहब कुता दिलजानी बोला थिन। हाँ। जानू, बतावा बहिनी, का हमरे सभी के बिटिया बेटवा नाई भा हैं? हम सभी माई नाई बनी रहे, हैं? काहे ना भला? केहू जानेस गाँव पुर देश जवार? ना पीसत होत होई जात रहन। बहिनी, हम बटोरन फेंका जाई, खेते गोबर लइके जाई बहिनी, हमरे दुई बेटवा त हमरे उही भर हैं, गोबर फेंका गया रहे, जानू। रोटी पो बैठा रहे, हाँ। रोटिया पोत पोत होई गया रहे। हमार सभी के सास ननद कैसन है, रहिन जनतई हऊ। अरे बड़ी सास त हमार ऐसन ननद रहन ना, हाँ। कि तोहा खाए में आफत लगाए। उहई ना, इनके साबुन चुराए दे, बार धोए बदे। आय, माटी से हम सभी मूड़ धोवत रहे। हाँ। आय, अभी देखत हो? माटी से मूड़ धोवत। तनी सुन ला बहिनी, हमरे घरे का काला करतूत तनी सुन ला। जानू, 2 महीना के इनके पेटे में लड़िका हौ, हाँ? हाँ। डॉक्टर का जानी कवन हैजा गड़ा ओकरे मौत में कीड़ा पड़ाई। कहा तहिन कुता डॉक्टर हर के हन कि ओजन सामान जिन उठाऊ, हाँ? उन्हन के बहिनी रुपया से मतलब रहत है। सुना, लगत हमरो पतोहिया ऐसे आज 15 दिन से कला देखावत है। हाँ। हाँ, लगा दुनो में संगे रहत ना, अपन गुट करे हन का? हाँ, भतार के माई लोगे बहुत मन को मन चढ़ावा बढ़ावा मेरे अम्मा के। नहीं, का चढ़ावत बढ़ावत हन रे? का चढ़ावत बढ़ावत हन? हकीकत कहत हन, चढ़ावत बढ़ावत हन? हैं? हमरो ऐसे तान तान सूते रहल। लोगन के जो जाने में हो जात रहल, लेकिन अब केहू का ऑपरेशन बिना लइका हो। हाँ भाई। झाड़ू मार, हाँ? झाड़ू ऐसे, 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 जब जाता में झीक पिसबू, ऐसे, हाँ? ऐसे करबू, ऐसे ना। तो कहाँ जाता पिसात, अब जाता होता पिसात कहाँ? जाता ना पिसात? नहीं, अब कहाँ पिसात? अरे, कम से कम झाड़ू मार करा, गोबर उठावल करा। कहा बहिनी तो है तनी। बासन त माजल करा। ना? नहीं। जब से बेटी हम ही करत ही, तो आज आप नहीं करत। चुप रहो। हे बहिनी, हे सुना, जानता हो बुढ़ापा के शरीर ही हमारे है, जानो? अब सबेरे हम उठ के बर्तन माजब, हैं? अब हम कहाँ झाड़ू या पोछा कुल के बटोर बटार दे, मनई आवत जात रहथन, रस्ता है, हैं? अब बताओ बहिनी, हम गोबर लइके चली गए, अब देखत है ते खटिया पर खटिया तोरत हइन, हैं? ए अंगड़ाई लेत हइन उलरे उलरे। बतावा, हम बुढ़ापी केतना हिम्मत करी, हैं? बात सही है बहिनी, का करबू, बुढ़ाई केतना काम करबू, हाँ। अच्छा अम्मा, तो दूनो जने बहुत कहत नहीं, एक बात तो बुरा न लगे चाहिए। नहीं। ऐसे तोरे बिटियवन के अगर पिराए, ऐसे कहिए तो लोगन का अच्छा लगता? हे देखा, तोहरे कि नहीं हमार बिटियवा, हैं? ऐसन फैशन नहीं लगाए रहत रही, जानो, हमार बिटियवा पोवत पीसत रही, कुल काम करत रही। अरे करबू धरबू तब लड़िका पेट में डोले हिले, समझू? जब करबू तो लड़का ए बगल जाई, ए बगल जाई। अरे देख ला। तोहार पेटवा ना ढील हो जाई। अरे जब पिराई तो कैसे करा? हाँ, अरे भाई। नोखे भला हमारे मेहरारू ना बा, नहीं। लड़का ना बा, हम सिखावत ही। नहीं। जानू बहिनी, इतना ये मन बड़ भाई बहन, हे सुन हे, जो एक बाल्टी पानी भर के ले आओ, अबे हम खेते में से आवत है, हाथ गोड़ धोब, जो, जो जल्दी, निकल जल्दी से, जो। चला बहिनी, अब हेर तक था बैठ जाए, रच के बोल बतिया जाए बहिनी। हाँ, चला। अरे राम हो, जानू बहिनी। हाँ बहिनी, बता। ये ऐसा जीव हमार पागल के है ना? हाँ। हाँ, एक काम से इनसे मतलब नाय रहत है, हैं? अरे का कहबू है, पतोहुन का लीला, घरे घरे लीला है। उ है ना? हे अम्मा हे। का रे? हऊ बल्टिया भर गा, चला तनी उठा लियावा। का हो बल्टिया हम चली उठाए लियाई? आय, आय तोहरे लाज लागै चाहे, आय? करे हम सास अही तैं पतोह अहे, तोरे रच के एक्कौ कोने लाज शरम बा, आय? हे अम्मा हे, हाँ। बताई ना। सासू का बाल्टी लियावे। कहेन कि बल्टी उल्टी ना उठाए, जब तोहरे पियास लागे, हाँ, तो कटोरी में या गिलासे में या लोटा में लेके जाके पी लू, पर बल्टी उल्टी मत उठाओ। हाँ, कहे बटू डॉक्टर कंचदाऊ के काहे तन तोहे चम्मचे से पियाए, तन फाहा काहे पियाए होतेन? 3000 के नौकरी, 5000 के साड़ी, आंगनबाड़ी रे, आंगनबाड़ी रे, दिहलेस घरवा बिगाड़ी। कहाँ बैठी हो तनिका? अरे, हेर बैठा, हेर बैठा। केर बैठबू? हे बहिन। हाँ। ई कहत रहे ना? हाँ। सुई लागत बाटे। केथा का? बच्चा वाले। बच्चा वाले। अपने पतोहिया के ले चल, तू तनी लगवाए दे तू। हे बहिन, हे देखा ओन डॉक्टराइन, आशा वाली जानू, सुई डोरा ना लागे अबहीं से। आय, अबे जनमा ना लड़का, सुई डोरा लागे लाग तब से। आई हैं सुई डोरा लगवा। अरे बहिन, पुराना जमाना अब भुलाइ जा, अब नया जमाना आइ गे। हाँ, नया जमाना आई। अपने पतोहिया के केतनी सुई डोरा लगवाऊ है, आय? हम ना जानत ही। हे, ए दुल्हन सुना। हाँ। ई कहत रहे, हाँ, 3 महीना तोहर पूरा होइ गया हो ना? हाँ। हाँ, तो 3 महीना पूरा होइ गया हो ना? हाँ। तो काम धंधा जिन करू, हाँ। बचाए के रहू, हाँ? हाँ। ऊपर नीचे गोड़ जिन धरू, बाल्टी जिन उठाऊ, झउआ जिन उठाऊ। हाँ। अभी समझ लो, 2 किलो से बेसी उठइबे जिन करू, नहीं लड़का बच्चा गिर जाए, हमार गारंटी नाहीं बा। बतावा ला, राड़े एक एक नखरा बनाए के आवत हिन। ए, ए बहिन, हाँ। कुल खेलवा ये नहीं कि बिगाड़ा भा। तू आशा कुछ है, बता रह जा, रह जा। अच्छा, ई बतावा, दुनिया भर के लिखन पढ़न करई आऊ है, हाँ। बताना बतावा, हैं? हाँ। केतना सुख पतोहिया के अपने देहे रहू, हैं? हम ना जानत ही, हम विदेश बहिन हो, अब का हमार नौकरी हो बहिन, आंगनबाड़ी वाली है ना, हाँ बहिनी। तो जवन सिस्टमो फैला, ओके हमें बताऊ जरूरी बा ना। हाँ भाई। नहीं, काल के कुछ बातचीत हो जाए, कहबू बताऊ तो ना। चला, हाँ, जवन होइ जाए हम सहि लेब, देख लेब आपन। हम तोहे कहे ना आउब। हे देखा, तब जमाना दूसर रहा हमार सभी के। हाँ। नारे खोरे, जहाँ घूरे खतवारे लड़िका होइ जातन। अब कहाँ लड़िका सही से होत बाटे? ऐ पतोहिया, 9 महीना आराम दे दे, लड़िका होइ जात, फिर खटवाऊ। तब आवा करा, रह जा, आवा करा, तू कह देवा करा हमार, हैं? आवा करा हमार चूल्हा सैंत देवा करा, हमार बर्तन माज देवा करा, आ रोटी बनाई देवा करा, हमरे भैंसे कोयर काट के लियावा, खियाए देवा करा, बाल देवा करा, बहिनी पानी सानी कह देवा करा। ई का कहत हऊ बहिन, गाँव में अब त सब सुधर गया, तोहई दुनो जने आपन चाल व्यवहार ना, एनहू देखे अपने पतोहू के ना, एक दिन पचासन किलो के बोझा उठाए दिन, बेचारी कहरत कूथत रही, गई है सुई लगवाई हमही दू ठे, तब जाए सही भई है। तोहरे जैसन आंगनबाड़ी वाली रहे ना त घर उजर जाए, समझो? महीना में जनमत रहे तब चार या सुई लगवा, ताकत जाए खत्म। नहीं रे, कतौ जाए के ना हो, समझी? अगर कतौ कदम बढ़ाबो ना तो गोड़वा हम काट लेब, समझो? आय? 3 महीना जैसे ही पूरा हो, एक अल्ट्रासाउंड कराइ लू ना। उहे अल्ट्रासाउंड कराइ। बताऊ, हम लिए चलबै। नहीं, हमरे पतोह का हाथ जिन लगाओ तू, जानू कि नाहीं, लिए चलबू। ले हाँ, तो हे बहिन। बेच बाच दे, चाहे जी। अगर कुछ अनव सनव भई, तो हमरे लगे आओ जिन, हम लिया के चलब न। अरे चला, अनब सनब का होए, जैसे हमरे बिटिया बेटवा नाई भवाने बड़ी आई हैं यहाँ। अरे तो हे बहिन सुनबू, हाँ? तोहरे बिटिया बेटा रहत रहा जब तू करत रहलू। अब जब आशा जब जन्मे तब से लगा दिया, पानी जिन उठाऊ, बासन जिन मारू, निहुरी जिन, न बच्चा गिर जाए, तो डॉक्टरों से मिल रही है। हे बहिनी, सुना। हाँ, तो का होई? हैं? इन्हन के तो अपने घरे ही ठाइन दे, हैं? अरे ना तो नौकरी मिले, उहे ने, का जाए हुई नौकरी चपकावे, जहाँ चपकाई। का मार दुनिया भर गाजत रहू, हाँ। अरे का गाजत रहू हो? तोहार जमाना ना आए, जैसे आपन करे वैसे सोचत हऊ, पतोहिया खटवाई के मरवाई। कैसे ना करे? तू सभी हमरे घर जिन बिगाड़े आवे। देखा हमार पतोहिया करत कि ना कर, बहन तो हम अपने पतोह से करवाओ। अरे हम करवाइए करब। उहे ना। अरे वो जाने चाहत रहे, मतलब जान हे देखा, खेला आशा ही बिगाड़ा भा। 9 महीना वाली बात बा, देखा तनी बढ़िया बढ़िया खियाए दे बेचारी के, आई काजू बादाम मंगाई दे, दिन भर में एक ठे नरियर पानी पियाई देवा करे, 1 लीटर दूध लगाई दे। बतावा, जब कुल खाए ले, 1 लीटर दूध। मोटाई जाए, तो कहाँ से पास होई? उहे ना, आई अरे सरल तरीका चला बा। अब कवन दिक्कत बा? चीर के निकाल दे। भाई, नोट गिन दा। हाँ, बिना पैसा के, बिना नोटिया के। ए बहिन, अब कहते हो ना, तो मन हमें ढेर ना मिलत। एक अगर करवाई ना, तो हमें 1000 रुपया मिलत। तब 1000 मिलत, हाँ, देखा तो ना आया हो, आय? अरे, चार जने के ले गेलो, 4000 बा। 10 जने के लगे, 10,000 तो खोले बैठे बैठे पाए जाबू। अब भाई, अब जब ना होए अगर बेचारी के, तो का करबू, पतोहिया के जान लेबू? अरे, तो का होए? ए बहिनी, अब हाँ स्कूल आपन काम धंधा करें, कैसे ना होए नॉर्मल लड़किया? आई हो, बताओ ना, बताओ, आई। हमरे घरे ई कुछ सुई डोरन ना चलतई, ना हम लगवाए है। और कुछ डॉक्टरन कर हाला। ना हम सुई डोरा लगवाए है, ना पतोह के लगवाऊ। अब काम अच्छे से करा करा, जानू कि नाहीं, कौनो रोड़न के कहे में जिन आऊ, समझू कि नाहीं? हे बहिन, गाँव खाई एक मारी हमें तू गरियावत हऊ का हो? हे बहिनी, कैसन ना गरियाऊ हो? तू केहू घर उजरबू? आय, केहू घर उजरबू, बोलब ना हम सबे। का करी, हम अपन नौकरिया छोड़ दे का तोरे चक्कर में? नौकरिया तू छोड़ दे, आ चाहे कोलिया के भाड़ में ना आवे, अपन नौकरिया हमसे ऐसे लेना देना ना आवे, समझू कि नाहीं? जा हमरे घर से। सबके बताउबो कुछ बेकार बाटे। नहीं, नहीं, तू राज बतावे के। सब कुछ बताउबो बेकार बाटे। चला बतावा अच्छा के लिए, तो तोहे सबके खराब लागत बाटे। अच्छाई, अपन अच्छाई अपने घर जा दुल्हन, तू जिंदगी भर उहे कहवाइबू बहिनी। नहीं, नहीं, चला, चला, हटा। अरे बस, हटा। गिर, अरे उहे जब सहीबू। अरे हे चुप, हरामजादी नाहीं त अल्ट्रासाउंडवा करवाई आई हईन। कहाँ जाबू अल्ट्रासाउंडवा करवाई के? चला हम, चला हम लिखा पढ़ी कराई देबै। हम मोबाइल से फोटो खिंचवाई देब तोहार। चला। मोबाइल से? तो। रह गऊ बहिन एकदम पगल है। पगल है। तोहार जमाना ना होई। हे देखा, रह जा। हे बहिनी रह जाओ। हैं? आखिर जाही हॉस्पिटल में इतना पैसा लागे, हैं? हम घर में फोटो खिंचवाई दे मोबाइल से गोड़े से मुड़े तक। अरे, कैमरा लगा हमार फोटो ना खिंचा। उहो तो फोटो ये खिंचा था। अब सुना, उ केथा बदे होत बताई देत हूँ। ओमा लड़का टेढ़ बा कि सोझ बा कि मोटात बा कि बढ़त बा कि का होत बा, उ कुल पता लागे। हे बहिनी, तू रह जा। हे बहिनी, चुप रह, तई ना जानते, हैं? तू रह दे, बताना बताओ, क्या ना, हमें आलू बोए है, ये अच्छे अच्छे से लड़के हो जाए, हमें आलू खियाए के, उबाल के खियाओ आलू, पूड़ी बनाए के खियाओ, भूज के खाए, कैसे ना मोटाए? आई हऊ। आलू खा के लड़के मोटाई जाए? तब का, जा अपने घरे, हटा यहाँ से। बहिनी गजब बाटू तू। हाँ देखा, अपने पतोहू के हम कैसे खियाए रहे हैं। इतना खियान खियाए दे रहे ना। देखा लड़कियो यूं उभा बाटे, पतोहियो यूं उभा बाटे। भले ऑपरेशन भा, तो ओसे का? हे देखा बहिनी, हमें कुतुब मीनार ना ढकेलवाइबे तोहरे पतोहिया के नाई। आय, हमार जवन बाटे, हमार काम धंधा करे। तोहरे के नाई हमें कुतुब मीनार ना ढकेलवाइबे। चलो, चलो, बाल्टिया उठाए आवा। का कहो? बाल्टी उठाए के लइके आवा, भर के बाल्टी, समझो कि नाई? हमसे नखड़ा जिन बतियाओ। आ चलत ही वहाँ हम नहाब धोब, रच साड़ी फाड़ी हमार कचार के नाई देहु। अरे अम्मा, इतना तेज कमरिया पीरा। हे देख, बोला जिन कर, इन्हन के देखत तई बहुत बोले लागत है। हम सुइया लगवा लेबू ना। तब मरज के आयरन गोली दे दे, आयरन गोली। अच्छा जाओ, ओ हायरन का गोली ना ले, कहाँ जाए हारन मारे, हारन का गोली खाए के? नहीं रे। हारन ना हो बहिन, आयरन का गोली लाल लाल होता। ए बहिनी, हम ई कुल ना खाए रहे लाल लाल, रंग नाम रंग के बहिनी दाई दे ही, बहुत आगे हैं। हारन का गोली, हारन ना मरवावे के हमें। चला, जा अपने घरे। ए देखा बहिन, हमार बात माना, हमें आंगनबाड़ी आशा वाली लिखा पढ़ी कराए देबू, तोहरे पतोहू के ले चलब, कायदे कायदे से होवाए वाए देबै। और नहीं तो ये घर आला लवाऊ, जानू कि हाँ, जा, जा, जा तू, हम समझ लेबै आपन। आई है, नहीं है। हमार जरूरत तोहे ना लागे? ना, हमें आशा वालिन का, घर दुआर वालिन का जरूरत ना बाटे। समझो, अपने अपने घर अब हमें बोलाइबू, तोहरे पतोहू के पिरात रहे, हम तबहू नहीं आई। अरे, जिन आओ, जा, जा। ना आइब। हम बाई, हे बहिन बाई। जाओ ही डॉक्टरनिया जब पूछिहैं, आशा के हौ, आशा के हौ, है ना? तब देखा का करत। तो बताई ना देबे तोहैं। कहे ना कि बोलावा आशा के, जब बोलाबू ना, तुही तो कह देब ना। तो हमहू करब। कह देबे। यही रड़ऊ हमें गरियाए रही ना, इनके हमरे गाँव कह देबे कि अरे लोग आशा, आशा बन बनी आवत हिन, हमार घर उजारे। हमरे पतोह तू गरियावत है हो? हमरे पतोह के फुलावे पचकावे आवत हिन, हमहू कह देबे। हमरो गरियावे आवत बहिन, देखा। बहुत इज्जत करत है तोहार हम। जानू? आशा नहीं रहा, अरे, अरे, सूचना दे दे रड़ऊ, हमरा ना आवत गरियावे, तू रांड होई जा। हाँ? तोहार कुल भतार हे भगवान, हमार बेटवा भतार तू उठाए लाई जा। हरियरे बाँस चार के काने, हाथ गोड़ पीट के तवारे मांगे, हाथ गोड़ पीट के पटक के लाई जा। हम सोचत है हमार नौकरी चाकरी है, ना बोली, ना बोली, लेकिन ये हमार गरियात है। चुप रहो, तै हाथ मत तोप, तोप मो, हैं? एकर नजर ना पड़े। पाल ना दे पतोहू के, पाल, कोपर पक जाए, चूस लू, पाल ना दे। एकर और ताक जिन, ऐसे तोपे रहो। हाँ। हैं? निक, उहे बात कहा ना आई बाटे, निक करा तब अब जस लागे, नेकी करा हत्या लागे। केउ निकाई करे जिन आवे हमरे यहाँ। इहे निकाई अपने घरे लीपे सैते पोते। हाँ, हमरे घरे केउ जिन निकाई करे देखे आवे। जात गाड़िया, पिसवावा खूब चारों बेला। हो जाए अपना। चकरिया गाड़ दा। हाँ बहिन, ठीक कहो तू। चकरिया गाड़ दे, लड़कवा ढील रहे। उहे करबे करबो। अरे, होई उहे करब, उहे करब बहिन। जा, बाकी अब बोलाइबू ना, हम आइब ना। जा, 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 जा। के पीसे का दूंगा? आइब ना हम। तब के? हम पीसब, हम पीसब, तू ना पीसबू तो कह दिए, जानू। दूनो बेला खाई बेसी ना, 2-2 किलो पिसाबू, लड़का अपने आप फेंक दिए बक्से बाहरे। हाँ, सही। सुनत है ना का कहत हईन अम्मा? आय? सुन ले कनवा खोल के। हारी, 6 महीना वो का? हम ऐसे ही सब पीस न पाए, हई दर्द सुन ले, सुन ले। उ कुछ सही है, जैसे पीसबू टाट होई ना, तो हे अगवा के रिड़िया, पछवा के रिड़िया, कुल टाट हो जाए। कैसे पीस? चल, हम संगे लाग पीस। शरीर खींचा कोई गा जाता है। हे राम, चल अच्छा, हम 2 दिन तोरे संगे लाग पिसाए देबै, ताई देख ले, वैसे सीख ले, पीसे लग जाने। तोरा फायदा के लिए कहा जो घरे में, जा। जा घरे में। तोरा फायदा के लिए कहत है। जानो बहिनी, आजकल का पतोह नाई पतोहा हैं, जानो, करे के ना धरे के खाथी ना उन्हों कोहा। कहा, कहा करे ना चाहती ने। उहै बात ना। का करिए कि यहाँ जोन्हरी ना हो ठेंगारे से, पैसा ले भतारे से, किन के खा बजारे से। हाँ, उहै बात ना। भतार हो तो जिंदाबाद, तो का करबू काम कइके। अरे, कुछ कहा जिन बहिनी, बेटा, वो हमार कुछ जना दिहे, चाट लेइहे, समोसा ले लेइहे, बिरयानी ले लेइहे, खाए गद हो जइहे। उहै करत हिन, उहै करत हिन, बेटा, वो हमार कुछ बोलत ना जानो, बड़ी मनबढ़ भई हैं। कमजोर होत है। हाँ, चलबू बहिनी घास से तब आज? हाँ, तो और का करे, चल जा घास करा। चल, अच्छा, तब तो हो, चला, हम और आज के बहिनी तनी देख ले, कम ओई पार चलबू ना? नदी वही पार ना? हाँ, चला, चल। ठीक बाटे, हम चली बहिनी, आज के खुरपी फरक ले, हम आवत है। खुरपी ले ले तनी। चला, ठीक बा, जा तो हम फरक ले, हम और आज के फरक ले, तब आवत ही लेके।